बहिनी के आवाज का बा? ए दादा, बताई, तिलक वाले आइ गए। अरे राम राम, आइ गए, आइ गए। और का, तिलक वाले आइ गए हैं? तिलक वाले आइ गए। हो, हो, हो। ई तो बहुत अच्छा भा। नहीं, नहीं, बहुत बढ़िया भा, आइ गए। जाई तो हम लुटावन दादा बतावे। का कहा था तू बताइहो? ए चातराम पूत, उनके द्वारे पर जिम्मेदारी हम निभाइत है। कुछ खगी जाई, कुछ बढ़ी, कुछ घटी, के आवा, के गवा, एकर जिम्मेदारी तू नाई, हम निभइबे। हम कुछ जैसे करे के सोची थे कि जाई हम कहि देई, ओका तैसे अगुवाई जाता अपने यहाँ। कुल वाहवाही लिए चक्कर में हो तुम जानी थे, हाँ। तोहार का हिम्मत जाए के लुटावन का ई संदेशा बतावे? संदेशा बतावे खातिर कन्हूलाल जिंदा है, हम जाई थे बतावे। देखो दादा, हम कुछ बोलित नाहीं तुसे, हाँ, तुका मुहाइत बहुत है, तब तो कुछ नहीं कही थे। हमरे बप्पा का गए हुए, बाहर सोटा सोटा मारे हुए, लेकिन तब कुछ नहीं बोले ना, हाँ। बड़ा गड़बड़ की ना, तब उनके ऊपर हाथ उठावा है, ऐसे नहीं उठावा है, हाँ। हम जानी थे कि दादा गलती करे पर मारते हो, बस नहीं मारते। तू एक काम करो, और जेका बतावे के जाओ, बताओ जाए। हाँ, गाँव जाओ, संदेश दियो कि तिलकारू आइ गया है। तिलक वाले आइ गए हो, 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 हो। चल, एक कन्हूलाल। का बेचत हौ? हींग रंग। हाँ? हींग रंग। हड्डी? हींग। हाँ? हींग रंग। हींग? हाँ। और का? रंग। हाँ? रंग, रंग। पता नहीं का कहत हो, जान नहीं पाई थे का बेचत हो। और का लिया? सेंदूर, सुरमा। हाँ? सेंदूर, सुरमा। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, नहीं बेचो, बिकाई, हमरे गाँव में बिकाई। अरे दारू पी के, दारू पी के, दारू पी के करबे लफड़ा, कोई का करियो, दारू पी के करबे लफड़ा, कोई का करियो, पूरे गाँव से करबे झगड़ा, कोई का करी। ए चैतराम, तू हमरे द्वारे से दारू पी के निकरत हो, तू का दारू पकड़े, तू का हैया खाए ले, तू मर जाओ, खर परो, तू हमरे द्वारवा पर से कहाँ जात हो, तू से पूछी थे। ए चैतराम। भौजी, भौजी, पाए लागी, तू मरिउ नाहीं। भौजी, तू अभी जिंदा है। बना रहो, बना रहो, जल्दी उखड़ परो। हम ऐसे सीधे रास्ता आए थे, तुझसे का मतलब? तुझसे का मतलब? बॉस बैठे हो कि कहाँ जाते हो? तुझसे का मतलब है भौजी? का कहत हो, का कहत हो? हैं? घर छोड़े जात हो, काहे? जाए थे प्रधान के। प्रधान के जाए थे, हमका कनौलाल मारिन भौजी, तू जान पायो? हाँ। तू जानो भौजी, कनौलाल हमका सोटा सोटा मारिन, तू का पता चला? चला पता तू का भौजी हमार, वो हमार भौजी। के भाग गए तोरे मेहरारू? भाग गई? हैं? अबे तू चैत राम के पाले रहे पड़ो। जौना दिन तू हमरे चक्कर में पड़ो हमार भौजी, वह दिन ना तो भैया बचिहो, ना बचिहो तू। कुछ कहा तो जान नहीं पाई थे, ते जोर से बोलो, का कहा तो? ओ हमार बड़की भौजी, तुसे पूछी था, तू बच्चा पोका वाली के हुआ? हम प्रधान के जाई थे। मांगे खाए जात हो? जाओ, जाओ, और का करमे करियो, पहले बना चुना पावत रहो, खात रहो, अब मेहररुआ भाग गए तो अब जाओ मांगो खाओ, जाओ। के के हैं जइयो मांगे खाए, हमरे कुछ ना मांगे, हम ना दियब। ए भौजी, बहुत बोलो तू। नाच कटऊ तू पी पाई सब बर्बाद कर दियो, भाग ना जाए तो का करें? तोहार उपाय हम करब। आधी रात का 12-1 बजे तोहार उपाय होई। आय? जौना खटिया पड़ा तू, वही खटिया में तोका बांध के, हाँ। और गाँव के बहिरा ताले में ना बहान तो हमरो नाव। का कहत हो? चेत राम नहीं। एका जान लो हमार बड़की भौजी। ताले बूढ़ बारह मर जाबो। रात का 12-1 बजे। ए, हे चेतराम, ई ना करेउ। ओ हमार भौजी, तो अभी देखो का करो भौजी, भगवान तोहार कान हर लिहिन, एके बावजूद तू हर आदमी से हाल चाल पूछत हो। आय? अबे तू चैत राम के पाले रहे पड़ो। जौना दिन तू हमरे चक्कर में पड़ू हमार भौजी, वह दिन ना तो भैया बचिहो, ना बचिहो तू। तू बचिहो ना। का कहत हो? ए बड़की भौजी, जात। जात हो, जाओ। लुटावन हो, ओ लुटावन। जनऊलाल भैया काहे? अरे तुका द्वारे पर आए चाहिए, तू हियाँ का करे चला आयो? हम द्वारे बैठा रहन, झिनकन दौड़ता आए, हमसे बताए तिलकहरू आइ गे। और जैसे हम सुने, तैसे हम कहा जाई, हम बताइ देई। आइ गे? ई तो बहुत अच्छी बात बतायो। नहीं, नहीं, तो बहुत अच्छा भा आइ गे। तो आइ गे है तो उनके व्यवस्था तुका करावे चाहिए। आइ गे है सबे, कहाँ बैठाइ देई? खोपड़ी बैठाइ लेई अपने? अभी तक ना चारपाई एक्को देखात है, ना गद्दा देखात है द्वारे, मंगाओ रहा कि नहीं? टेंट आइगा, जनरेटर आइगा, और जो सब सामान रहा तो सब आइगा। चारपाई और गद्दा मंगावे के रहा, वो हमसे कही ना, हम ना पठवाए पाए, अपने बूते मंगाई लिहो। टेंट लहरात है द्वारे, कुर्सी परी है, जनरेटर आइगा और चारपाई गद्दा नहीं आवा। ई कौन मेर बुक कराए रहे हो लुटावन? का बताई हम, हम एम्हा बाझा हन, आप द्वारे जिम्मेदारी में बाझा हो। तोरे खबरीलाल कहाँ है? चलो हम मान लियो खबरीलाल का भेज दिया, और क्या जाई? हाँ तो खबरीलाल का अपने दे पठाई दियो कनौलाल भैया, अतरा मदद कराऊ। और झिनकनवा कहाँ पठाओ? झिनकन कहाँ पठवाए, पूरे गाँव में जाए के बतावे खत्ती। हाँ तो झिनकन गया है बतावे। अरे उनका गाँव नहके मुँह ढिंढोरा पीटे चला गा होई। हमका द्वारा नाव नहीं देखान, झिनकनवा तो उड़ा दिहन। लड़िका लोहरी है, बजाय पूरे गाँव में बताया है कि तिलकहरू आई है। कनौलाल भैया खूब नेक चार दवाई हम तई नाऊ हमरे सामने आवे हो कहाँ है, तब उनका हम बताई। हाँ, अब बोलो ना बठाई। हाँ, जौन मन होई हमार तौन हमका करे दिहो, बिच्चे बोलो ना, एक बात जान ली। बताओ हाल, या करब। चारपाई और गद्दा आइबे ना कि तिलकहरू द्वारे पाई गए। वाह। तो एक काम करो, अपने है खबरीलाल और झिनकन का, इनका दुइ जन का बताओ, जाए टेंट वाली दुकान पर चले जाए और हुआँ से चारपाई और गद्दा ले आवे। मजा आइगा। ओ खबरीलाल चाचा, खबरीलाल चाचा, ये तो घरइन में रहत है दिन भर। हाँ। क्या हुआ झिनटनवा? हाँ, टाहे। एक बात बताई, डाटा उल्टा बोले तो ठीक से ना टरो, ठीक ठीक बात टरो। खाली अपन बिटिया खिलावा कर दो बस। तोरे में इतना डाउट है, टट्टर नहीं लटाई थे हम। आपन टाम टरी था, आपन टाम टे पूर लाडी। ये बताओ तू कुछ जाने हो नहीं जाने हो? तिलक वाले आइ गे, तिलटारू आइ गे। वाह, अब तो लागत है कि मदनू लाल ते तिलक टर जाई। हाँ, तोरे बप्पा एमा, हाँ, बहुत डरबर टाम टरिन, हाँ, लेकिन तहो मामला कौनो मेर के ठान ठोइगा हमरे भैया के डाटी। चिल्लावे कोशिश करो ना चाचा, अगर चिल्लावे कोशिश कियो तो एका जान लियो। फिर गड़बड़ाई जाई, एका जान लियो, आप भुगाओ देबो, हाँ, हमरो राव झिनकन है यार। हम तब्बो टुठू न टहब, टुठू तब्बो न टहब, हाँ। एक काम करो, फट से तैयार हो जाओ, मुन्नियो को तैयार करा दियो। अरे मुन्नियो तो लइते चलबे करबे। हाँ, का तोहार छोटकई बहिनिया ना। और चाची से कह दियो, चाची बढ़िया तैयार हो जाए, खटाखट चलो बढ़िया। तोरे टाटी टा कह दे, फटाक से तैयार हो जाए तोहार टाटी। और का, चलो बढ़िया खाओ, चलो परसाए लाओ बढ़िया, 2-3 दिन तक खाओ। तू पट्ठा लेते आओ, हम पट्ठावे नहीं टरठा हन। हाँ, हमार आई थी, हम डाबे, तोहार टाटी दई है, बिटिया दई, भैया हमार हैं, हम सबे थाली ठाना ठाई थे। पठावे वाला काम तोहार है और तोरे बप्पा और तोरे महतारी ते है। ई काम हमार नाई है। जल्दी तैयार होइके आयो, हाँ, एका जान लियो, हाँ, जल्दी आओ। हाँ, जाओ, जाओ।